झाड़ू वाड़ू लग गा और सुबेरे सुबेरे सब सामान सफाई के एकदम चमकाई दी कि कोई आवे तो वापस जाए ना पावे। भाई, नवा नवा दुकान खोले हन, कस्टमर बनावे में वही समय लागी। भाई, चिक्कन से लग जाओ। हाँ, यहाँ रहो, यहाँ रहो। हे भैया, तेल मिली, तेल? हाँ, हाँ भैया, तेल मिली, काहे ना? दुकान आखिर हम काहे खोला है? तेले और साबुन बेचे खातिर। तो कैसा तेल चाही, नहाए वाला कि खाए वाला? हैं? भैया, नहाए वाला तेल कहाँ होते हो? खाए वाला दियो। तेरी के, भुलाए गे रहेन हमहूँ, अब्बे तो एक ठो कस्टमर भाग जात। ए भैया, तेल मिली खाए वाला, 1 मिनट रुको, तुरंत दीत है। हाँ। ए, यह लो भैया। हाँ तो भैया, रुपया बताओ, कै रुपया का है? भैया, मात्र 120 रुपये का है। अच्छा ठीक है बाबू, दीत है पैसा। यार, ये तो 100 रुपया है, ये सुधार कर दी। 100 रुपया ठीक है? हाँ, 100 रुपया? अरे भैया, कम सुनत हो, बहिर वहिर हो का? अरे, 120 रुपये के भैया, 20 और देव। अरे, 20 2 दिन बाद ले लो भैया। हाँ, 2 दिन बाद? हाँ। 2 दिन बाद ना भैया, हमरे यहाँ उधार बंद है यार, लेव आपन जाओ कहूँ और खरीद लेव। यार, हमार लड़के आवत है तोहरे नियस पर ले जाते हैं सामान। हाँ? 2 साल से। 2 साल से? तब और का? तोहार लड़के हमरे हियाँ आवत हैं सामान आने? ओ तेरी की, हम तो जनता ही नाहीं रहेन। अबही हम्मे 10 दिन भवा है दुकान खोले, और 2 साल से कैसे लेके जात हैं भैया? ए, तेरी की, अब्बे तो गड़बड़ाए जात। कहत है 10 दिन हम्मे दुकान खोले भवा है, लेकिन हम 2 साल कह देन, देबो न करी तेलवे, अब 100 रुपया है। देखो, देखी थे भैया, ए भैया। हाँ, हाँ, बोलो भैया, बोलो। भैया, ई मोड़वा हमार घर आए तो दे देते हो, तो अब्बे हम समूह तक भेजवा दी पैसा। ना, ना भैया, ना। बप्पा हमार ई ना सिखाइन कि बेटा दुकान खोलते उधार दिए लाग्यो। अरे मर्दे, घर बसा ना और भिखारी पहिले ने आई जाए। तेरी यार मर्दे, हम भिखारी लागी थे तुम्हें? ओहो, भिखारी ना हो, लेकिन उधार तो मांग लिहो, तो भैया हम उधार ना दे पाई। देखो, जो उधार दे दियो तो हम तोहार परमानेंट कस्टमर हो जाबे। हैं? ना, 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 ऐसा कस्टमर हम चाहबे नहीं करी कि रोजे आवे, उधार लेके जाए। दाल, चावल, मसाला, चीनी, चाय पत्ती, बिस्कुट सब तोहरे नियस जाई भैया। अरे ठीक है, जेकरे खेस ले जाए कोई, तेकरे खेस ले जाओ, लेकिन भैया हम उधार ना देबे, जाओ हियाँ से, ठीक है, निकलो। ना देबो? ना, ना, उधार ना दे पाई बाबू, निकलो, जल्दी निकलो। भाई बोहनियो नहीं करे हन मर्दे, तुहाँ पहुँचते हम उधार ही दे दी। तेल तो दीस ना भैया, यार गड़बड़ाए गवा, 100 रुपया है अपने पास, का करी? एक काम करी, चली दलिये ले ली साला, ले ली दाल है यार, ले ली। ए भैया, ए दुकानदार, दाल है? का हो? दाल है, दाल? और दाल काहे नहीं मिली? मने जब परचून के दुकान होए तो दाल ही ना मिली। कै रुपया पाव है भैया? हाँ, पाव? पाव तो भाई भैया 30 रुपया पाव। यार महंगा ना है, पूरे इलाका में 100 रुपया किलो मिलत है यार। हैं? 25 रुपया पाव। 25 रुपया पाव ना मिलत है भैया, पाव वालन के लिए 30 रुपया है और जे किलो लेत है तेकरे लिए 100 रुपया किलो। ऐसा काहे भैया? ऐसा आवत है, पाव भर लेत है, अब वही में यहाँ 5 ग्राम, 10 ग्राम फादिल चला गए, तो साला अंत में पता चलत है कि हमार नुकसान होइ गए। छोड़ो यार, हम तोहार भाषण सुने ना है ना, आधा आधा किलो तब दू जगह दे दो। ओकर कै रुपया? अरे आधा आधा किलो दू जगह लेवो भाई, 1 किलो लेत हो तो 100 रुपया लागी, ज्यादा थोड़े लागी। तब देव। ठीक है, दी तो रुको, तौले दुई चम्मी में देव, दुई चम्मी में। हाँ, हाँ, दुई चम्मी में देबे हो, काहे परेशान हो? हाँ, तो तौलो फटाक से। हाँ, आओ, तौली तो रुको। अरे साला, एक तो हिम तराजू खराब होइगा है, इलेक्ट्रॉनिक कांटा रहत है तो फटाफट काम होइ जात है। अब लियो चार चार दाना हिम गिराओ तौलो, ऐसे और फादिल चला जात है। लेकिन चलो कौनो बात ना, 1 किलो लेत है ना। ए, यह लियो भैया, आधा किलो ई रहा और आधा किलो ई रहा। लाओ पैसा लाओ। अरे रुको, दी थे यार, गांठ वाठ मार के देते ना हम, लेव पैसा लेव। अरे यार, घरा जाए खोलही के तब का करे, गांठ मारी भाई, कौनो गठबंधन करवावे आया हो? अड़ाई दी, अड़ाई दी, का चाहत हो? गिर जाए, हाथ से छूट जाए, अड़ाई जाए, पैसा दी हो रिटर्न। ऐसा है, पैसा पाई गया है ना, अब तू अड़ाई दो चाहे लई जाए फूक दो, हमसे नाहीं मतलब है, जाओ। इसीलिए तो पहले पैसा नहीं देत रहन यार। हाँ, हाँ, हाँ। हाँ, बोहनी तो होइ गवा, अबही और सफावे के बचा है। यानी कि हो फ्रिज उरिज साफ कर दी। बड़ी गर्मी है यार। भैया, हाँ? यार लो, हम्मे दलिया आधे किलो चाहत रहा तो आधा किलो वापस कइ लो। हाँ, कइ लिहन। अब कहत रहे 30 रुपया पाव है, तो हम्मे 60 रुपया वापस दे दो भैया। चलो ठीक है, हम तुका 60 रुपया वापस दे दीथे भाई, 30 रुपया पाव तो हइये है दाल। 60 रुपया दे दो भाई। लेकिन यह काम गलत करत हो। का? अब जैसे 1 किलो तौलाए लिहो, हाँ। तो तुहैं भाई 1 किलो पूरे लेक चाही ना, अब हमार पन्नी खराब होइ गए। अरे पन्नी खराब होइ गए, इतने घामे में हम आइत यहाँ रिटर्न करे दा। हमें नहीं काम है ना, तब्बे तो आवा इधर। अच्छा ठीक, ठीक भैया, ठीक, ये हम यह लइ लिहन और तुका ये कै रुपया दियाइक है? 60। हाँ, सही कहो, आधा किलो के 60 रुपया होत है। हाँ। तो ये, यह लो, 60 रुपया लियो भैया। हैं, अब बराबर है हिसाब ना? हाँ, बराबर है। ठीक, बहुत ठीक। नमस्कार। हाँ, नमस्कार, नमस्कार। नमस्कार करत है दोस्तवा। भैया। हाँ, का भइ गे हो? दलिया रिटर्न कइ लो। हाँ? दलिया रिटर्न कइ ली? हाँ। ये का भैया? मने अभी एक ठू रिटर्न कइ के गया हो और फिर वो वापस कइ ली? दलिया के नाय काम है, दूसर सामान लेके है हमें। हैं? दूसर सामान लेके है? हाँ। अरे तो दूसर सामान का लेके है बाबू? या हमें तेल लेके रहा। हैं? अरे यार, तो तेल लेके रहा तो हम तेल तुहैं पहिले न देत रहेन। तो दे दो और का, 60 या लो। हैं? 60 है ना? हाँ, हाँ, 60 है। 120 रुपये के तेल रहा। हाँ। 60 या लो भैया, हमें तेल सही बात है, सही बात है। 60 ही और 60 ही, हाँ। 120 पूरी आइ गए। हाँ। अब तुहैं हम तेल दीत है, रुक जा, 1 मिनट रुको। हाँ। अब काम कर्या हो बढ़िया, पहिले आए रहे हो, उधार लिहे जात रहे हो। अब बताओ, नवा नवा दुकान खोले हन और पहिले से उधार बांटे लागी तो हम घाटे में नहीं चला जाबे? हाँ, हाँ, घाटे में चला, चम्मिया दे दियो। चम्मियो चाही? हाँ, रखब के महा। ओहो, यार लो भैया, चम्मी ले लो तू यार। बहुत लेकिन हम्मे कइ डारे हो परेशान भाई, तूसे 5 रुपया हम कमाने ना आए हन, तो कम से कम 20 रुपये के तो हम परेशान भया हन। अरे, तब परेशान हो थोड़ी ना पैसा लागत है। हाँ, हाँ। हाँ, परेशान हो तो खैर पैसा ना लागत है। चलो, कौनो बात ना है। हम रोजे अब ना आइब तोरे हियाँ खरीदे सामान। हाँ, हाँ, ठीक, ठीक भैया, ठीक, रोजे आयो, रोजे आयो। तोहरे जैसन कस्टमर के हम्मे जरूरत है। हाँ? एक धइ दिए अंदर। पैसा लेकिन तो साला अत्ता रुपया हमरे लगिन रहा, सवै दइ के गवा है और तेल लइ गवा 120 के। ओ तेरी की, चूतिया बनाइ गए, चूतिया बनाइ गए। आवें, आवें ये संझा का आवें, इन्हें बताइत है, इनके जैसन कस्टमर के हम्मे जरूरत ना है ना। यहीं ना आवें, यहीं आइ गए साले तो इनके हम बांध के मारब, 20 रुपया दिहिन नाहीं तो ठीक नाहीं होई। ओ देखो दादा, मुरारी लाल का उल्लू। आए रहे बंसी होशियारी करे, हमरे आगे अच्छे अच्छे फैल हैं, पानी मांगत हैं, कहि दी तो मुरली बजावत हैं बंसी का आगे। आए रहे होशियारी के, चलित है घरे, अब बनी पकौड़ी, तेल तो आधा किलो हइये है।